अरे भैंसिया, चुपचाप खड़ी रहो, नाहीं तो मार देब लाठी, देहिया पे साट पड़ जाई, साट। ई कौने क भैंस हुआ है, हमरे भैंसिया क अगवा आए खड़ी होइ गई, तब्बे तो हमार भैंसिया दुधवा नाहीं दियत ही। अरे चुलबुलवा क माई, जल्दी आओ, भैंसिया दुधवा नाहीं दियत ही। अरे चुलबुलवा क माई, नाहीं अइबे तो दुधवा कहाँ से पीबे, मलइया कहाँ से खाबे? भैंसियो, भैंसिया सकल बनाए के भैंसियो खड़ी हू, टाइम से दुधो नाहीं दे पावेलियो। एतना महंगा घासलेट खवाइत है, भूसा खवाइत है, गोहूँ खवाइत है, तब्बो नाहीं टाइम से दुधवा दे पावत हू। चुपचाप दुधवा दे दियो, नाहीं तो जान लियो फिर हमसे बुरा तो होई नाहीं केउ। एक तो ई सारे सुखवा के भैंसिया छुटाए के आइ गई ही हमरे घरा, हमरे भैंसिया के अगवा खड़ी ही, ओका देख के और नाहीं दुधवा दियत ही। अरे तो उठ गएन तो अब लाठी लाठी पीट डारब एन्हे। अरे सुखवा, सुखवा सारे, ये आपन भैंसिया लइ जा, तोर भैंसिया छुटाए के आइ गई ही हमरे दुआरी पे। अरे चुलबुलवा क माई, कहाँ रहि गए? का हुए, काहे गटई फारत हो बैठ के? जब भैंस लगावे क होई तब्बे पूरे गांव में गोहार मचाए दियलो। हउए सुखवा क भैंसिया छुटाए के आइ गई ही, आइ के हमरे भैंसिया क अगवा उहे खड़ी ही, एक नाते भैंसिया दुधवा दियत नाई ही, तनिक मार के ओका भगा तो। नाचे के ढंगे नाई और कहि दियो अंगनवे टेढ़ है नाई, मने भैंसिया से दुधवा दुही नाई पावत हो और बहाना मारे के कहि दियो। अच्छा रुक जाओ, कौनो बात नहीं हो, भैंसियो भगाए के हम देख लीत है, तू दुह लियत हो कि नाई। हट, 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 हट। अरे चुलबुलवा क माई, डंडा उंडा लइ ले, देख तिरछे ताकत ही, कहूँ मार वार न दिए तोका। सार सुखवा खियाए वाए पावत है नाई और लाए के मुहारे पे भैंस बांध ली हैं। आज मिले तब हम उन्हें बताई। हट, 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 जा, जा अपने घरे जा, जा, हट, हट, हट। का भे भैंसिया, तोका आज का होई गए? दुधवा काहे नाई दियत है बहिनी आज? हाँ, भैंसिया के समझाए दे आज बढ़िया से, ई तोर छोट बहिन हुए, नाई तो अब्बा डंडा निकारब हम, अ दे डंडा, दे डंडा, दे डंडा, जब तक मरी नाई जइहें, जब तक मरते रहब एन्हें, हम बताए दीत है। 3 घंटा से दूध दुहे के कोशिश करित है, लेकिन दूध हम्मे दिहे नाई हिन। आज हमार बहुत मूड खराब होइ गा है यह भैंस के ऊपर। हाँ, कसाई तो हइये हौ, मारी डरबो, कब्बो भैंस खरीदबो करे हौ? नाही, ई भैंसिया तो तोर दादा दिहे रहे ना? तब का, हमार दादा तो दिहे रहे। अरे यार, एकर दादा कब दिहे रहा भैंसिया हम्मे? हम्मे तो तनको ध्याने नहीं है। तोर दादा मरि गए, करिया चाह के सिवा गोरहर चाह तो उन्हें कब्बो नसीब नाई भय पिए के, और कहत ही कि हमार दादा भैंसिया दिहे रहे। बताओ, ई भैंसिया हम बांसी मेलवा में से खरीद के लइके आ रहेन, जाने? ज्यादा तो बोले भर ना, बताए दीत है, ई दादा हमार दिहे रहे खरीद के भैंसिया हमार, मालूम है? अच्छा, एक भैंस के संगरी एक भैंस फ्री में दिहे होइहैं, हम ही भुलाई गए रहन। अच्छा, ढेर बोले भर ना, बताए दीत है, भैंसिया के का बोले हो, के का बोले हो तू भैंसिया? अरे चुलबुलवा क माई, हम भैंसिया के भैंसिया बोले हन, कहूँ तोका थोड़ी ना बोले हन, ते गुस्साए जाले झुट्ठो। इतनी सीधी साधी भोली भाली हमार भैंसिया, और एका झुट्ठो बदनाम करे हैं, मने चिल्लाबो तब दूध दी तुहैं ई भैंसिया। तब का करी बताओ, अगरबत्ती सुलगाई, लोहबांग सुलगाई, या डीजे मंगवाई के गाना बजाई तब दी दुधवा? अरे हमार बहिनी, दुधवा दई दे, उन्हें चिल्लाए दे, चिल्लाए दे उन्हें एक किनारे हुई वरियन, ते दुधवा दई दे बहिनी, दुधवा दई दे आज। हाँ, अब समझाए लियो भैंसिया के, अब बहुत हमार 99 होई गा है, अब पारा गरम होत है, बताए दीत है अब। ये मुन्नी हमार, दई दे दुधवा आज। रुक जा, अब यस नाई मानी ई, अब हमहीं के उठे के परी, रुक जा तो। रुक जा, अब बहुत सबर हम कइ चुकेन, रुक जा, हम बताइत है इन्हें। अरे भैंसिया भाग गई, भाग गई भैंसिया। आओ, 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 लौट आओ, लौट आओ, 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 आओ। काहे भैंसिया भगाई दिहो? के पकड़ के लाई बताओ? ढेर कबोधन तो गढ़े ना, देखत है, 3 घंटा से इंतजार करित है कि भैंसिया दूध अब दी, अब दी, अब दी। मने 3 घंटा में अक्को पाव दूध दिहे नाई ही, मूड खराब कइ दिहिस हमार। हई बल्टिया जौन पचकाए दिहा हो, ई के खरीदी? पूरे महीना में ई तीसरा बाल्टी हुए तूरब। पूरे महीना में तीन बाजी भैंस दुहे आ हो, अब तीनों बार बाल्टी टूट गा है। अब चुपचाप बिहान चल के मार्केटिया से बाल्टी खरीदवाए दिहो कम से कम 8-10 ठो, ताकि एक ठो तूरो एक ठो निकारी, एक ठो तूरो एक ठो निकारी। हाँ, तोर दादा हमें दहेज में सोने के बक्सा दिहे रहे ना, सोना और चांदी भरी के, कि हमार बिटियावा जब जब कौनो चीज मांगी, बस वही में से पैसा निकारी के और लइ जाके खरीदवाए दिहो। चुपचाप चली जा घरा में, नाहीं तो अभी हमार मूड गरम है, बहुत तमाचा मारब ना कि मुँहा पिछवा घूम जाई, बताए दीत है। चली जा चुपचाप। नाई जाब हम, बताओ, नाई जाब, का कइ लेबो बताओ, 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 तू का कइ लेबो बताओ, हम नाई जाब घरा में। अबहीं पिछले दाईं लागत है मरुइया भुलाई गा हो, यही नाते हमसे अकड़ के बोलत हो। याद दवाई का हो? बताओ, कहो तो याद दवाई हम। अरे बाप, मोटकी क हम कुछ नाहीं बोलब। पिछली बरिया बहुत बुरा मारे रही हम्मे, उठाए उठाए पटकत रही बेडा पे। अरे बाप, हम मरुइया कैसे भूल जाब? हम नाई कुछ कहब अब, नाई कुछ कहब। चुपचाप जाओ और हमरे मुन्नी भैंसिया के पकड़ के लेके आओ, जाओ, जाओ, जहाँ तक भाग के गए होई, चाहे जहाँ गए होई भाग के, और पकड़ के लेके आओ, जाओ, जल्दी जाओ, जाओ, जाओ। हाँ, जाइत है, जाइत है। अरे, वही सुखवा क भैंसिया के संघरिया वही पोखरवा में नहात होई, जाइत है, पकड़ लाइत है, जाइत है।